दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए। नाही बिटिया, हमरे सबका कुछ ना चाहिए, खाली तू आ जाबू ना, वैसे हमार घर एकदम चमक जाए। बचाए के आवा, देखा गिरे उरे ना, टंगरी फंगरी ही तोड़ लेबे। बहुत पातर बा ना भौजी। एक बात सुन ले छोटको, कान खोल के, हुआँ चल के ना ज्यादा छिनराए ना, जौन होता फनवा बाटे न परवा बाटे, ओकरे बारे में तिनको भनक ना लगे के चाही। वही तो फोनवा आवत रहा ना भाई। फोन ओन उठाए ना, मोबाइल अपन बंद कइला। अगर हुआँ तिनको चल के यार बाहर बा ना, समझ ले, ई शादी नहीं करे के ना चाहिए। बहुत अच्छी लड़की बा, बहुत सुंदर बा और बहुत दान दहेज दी है। अरे हो जाए अबकी मा बियाह भौजी। अरे खाली तू हुआँ चल के पोल ना खोला कि हाँ हम लड़की पटाई, ओकरे प्यार में पागल है, अंधा है, बहिर है, यही हउ है। और शादी तो हम कराए के रहबे, तबे तो इतना जमाए के चलते जो लड़की देखे पागल हो जाए। लेकिन भौजी हमका ई बतावा। का? ई सड़िया ना भैया खरीदे रहन ना अम्मा खरीदे रहन, तू एका कहाँ पाऊ है? अरे हाँ, सिलवा के अम्मा के मांग के लेके आई। ओके मांग लू। अरे तोरे भाई के मांग, जब आग लाग बस जर गए बस। नई रहन पुरान रहन, पहले ई बतावा। एकदम नई साड़ी, एकदम कोरी, एक्को दाई शरीर पे ना डाले बाटे। ना तू नहात नाही, हम जानते जानतू। हाँ। और ई गटइयो टइयो वाला कैसे मांगू है? ई सब वहीं अपने अरिया पड़ोस से मांग लेहन हैं। जानबे करत हो उतना हम बनाए है कि कहूँ आवे जान दई देथिन। तोरी खान थोड़ी है लत्ता एकदम खाली घूमी टहरी, दारू पी के, बीड़ी पी के परा रही चाहे जहाँ। नाही भौजी, हम 2 दिन पिए ना है। हाँ, 2 दिन से पिए ना है। इतना नीक रहता ना, कमा धमा के ठीक गाड़ी ले लेते, खाली छिनराए कह दे, बहलपन करे कह दे बस। हाँ, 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 भौजी, गाड़ी के नाम लू, एक चीज पूछत है, ई बतावा। का? सब देखवारी करे जाथन, गाड़ी से जाथन, पैदल ही जाथन? जेकरे जौन रहत वही जाथिन। ई बताए ना, कह देना फॉर्च्यूनर आए बा, वहीं बहरे खड़ी बाटे। हुआँ चल के ना बताए पैदल आए। कह दे रास्ता सही ना रहा, देखा था तबे तो, मतलब कह दे तोरे रास्ता सही ना रहा, तबे आए ना पाए। मतलब बड़की बड़की हाँकता है? बड़की बड़की ना हाँके, एकदम नॉर्मल। हम मैनेज कर ले, तू खाली शांति से बैठी रह, जैसे लड़की बैठी रहती है वैसे। ठीक। आवा जल्दी। चला धीरे धीरे, बचा बचा, गिरे उरे ना, टांग फाका वहीं। अरे! अब भौजी हम चलब ना अब। कैसे ना चलबे? कैसे अब ना तार नानी माई याद आवेला? हमार गोड़ पिराए लाग। देखत ना हो इतना उबड़ खाबड़ रास्ता बाटे। ले आ, ये तू अब हियाँ थक गया, तार बियाह के बाद कैसे बीते भाई? उठा चला। भौजी। जैसे चला, लागत बाटे पेटे में लड़किया उड़किया हो। गजब बेइज्जती। अगर लड़की मस्त रहे, एकदम जैसे रसियन होती है, वैसे रसियन, रसियन। अरे बहु बात ना बोला कर हमरे सामने, जाना। बतिया सुना भौजी, अपने मतलब इतना रसियन माने गाली होत है। इतना निक अपना हो जौन बा हम करिए करिए बियाह करिए हैं। अरे हम फोटो में देखे एकदम मस्त, एकदम इतना पातर के बाटे से हीरोइन। हाँ, तो वही के रसियन कहत हन। जानथू, अगर वैसे रहे ना, तो बियाह हम कर ले। लेकिन जानथू, ना तो हम आइब, ना तो हमार मेहरारू आए, सब आइब। काहे? जंगले जंगल, उबड़ खाबड़ रास्ता। अरे, तो हुआँ बहाना मिल जाए, तोरे खियाँ रोड सही ना, ना, मतलब जंगले जंगले आवत है। तू तो और रहा, सही बात है, जानता है? गाड़ी घोड़ा मांग लेवे जे, कह दे जे तोरे खियाँ रोड सही ना, ना, कैसे आओ चार चक्का लेके, अपन मोटरसाइकिल फाइकिल कुछ मांग ले है। ठीक भौजी। हाँ, अब बताया ना कि पैदल आई, हुआँ चल के बेइज्जती ना कराया। बेइज्जती न कराइब, लेकिन रास्ता उस्ता देखा जानथू, जैसे एक रोड वोड देखात बा, एक माहौल देखात बा, वैसा हमका लड़की सही ना लागत। आए तू अबे उनके घरे तक ना गया, ऐसे कैसे कही दे, हाँ, माहौल तू का का जनाई गया? भौजी, तू न जानबू, हम लड़किया ही, हम समझत हई। जहाँ जहाँ हम कांड करे जाइत है, ऐसने माहौल हूँ रहत है, जैसे बाई जंगल उंगल रोड वोड बा। हाँ, जब लड़की जैसे लड़की लड़का के अकेले में बात करे के भेजा जात है ना, हूँ माई सब जाके न कहे, ठीक बाटे? बियाहवा होए दा कैसो कैसो, ना तो रहबा ऐसे खाली रड़ुए मर जाबा। चला। चला भौजी, का बताई? करे कह दे बस। एक्शन। कब से वेट करते, अब फोन आए जाए, अब फोन आए जाए। इनके पास हमको लगता है ना टाइमे ना रहत है, तो केहू और से बतलात है। हमइन करी का? देखी कहाँ लग रहा था, मुँह मारा कहाँ का, तो इतना प्यार से बोला था, जैसे लागत है कि उठाइए ना। ले आ, बिजी बतावत है। हेलो, हाँ, अच्छा, मम्मी के फोन रहा, हम तो पूछबे ना करे, लेकिन कतो और मुँह मारता का? हाँ, हमका लगता है हमसे मन भर गए तो है। और का? काहे गरमाई ना? एक पता है, कल रात से फोन ना आए बा आपके। बिजी रहत है। और? ठीक बाटे। बस बढ़िया तैयार है। मम्मी कहिन आज हमका हे एक ही सूट लाए तो तहीं पहिन ला। उहे पहिने बाटे, सोचत है रील उल बनैली बढ़िया। अरे रहाई दे देखे के। सुटुआ जमा त है। अब एका ना बताए यहाँ कि मतलब, अच्छा चला ठीक है, हम रील बनाई दी। हाँ ठीक है, थोड़ा सा मतलब एकदम थोड़ा दुई लाइन के बनाबे, ओकरे बाद आपके पास फोन कर दी। बाय। अच्छा। है ना, वो सर एकदम दिमाग चाटे। मन बा हमार अभी पढ़े के, पढ़े के आगे बढ़े के, राजा हमके पढ़ावा, एसडीएम बनावा, हम धोखा ना देहब। ए राजा हमके पढ़ावा, एसडीएम बनावा, हम धोखा ना देहब। अरे वाह, मस्त लागत है। बस एमा फिल्टर लगाए दी ताकि और गोर लागी। का बा बिट्टी, गोरा करिया लागत हौ? इतनी गोर तो तू खुदे बाटू, कैसे हमन गोरा करिया बतावत हौ के का? उ मम्मी ने की रील बनावत रहे, सुटवा देहे अच्छा लागत है। हाँ, सुटवा अच्छा लागत है, चला तोका देखुआर आवत है और जल्दी चला बिछाई कुछाई और पहुँचे वाला है। हे मम्मी, हम बियाह उआह ना करब। अरे नाही बिटिया, चला, जुग जमाना बहुत खराब बा, बियाह सिया करके तहर रानी छुट्टी पाई, हमहू जानते नहीं है, हमार मरे वाला जो आई के बा बिटिया, चला उठा। अरे माई, हम बियाह ना करब, कहती अभी हमार उमर कौन है बतावा, अबे हम लड़के तो ही। अरे लड़के ते आजकल, अब का बताई बिटिया, कुछ हमार मुँह न खोलवावा। अब चुमार के चला, तैयार हो, जल्दी से बिछा उछा उठा। अरे माई, हमार बियाह करे बिल्कुल, अबे हमका पढ़े का है मम्मी। नहीं तो चलो, वही तो तोहरे घर वाले कहा तहाँ बियाह कइ दे, हम पढ़ाई लिखाई लेबे। अच्छा, ई बतावा, हमका माँ बियाहवा कहाँ करती है, गाँव में कि शहर में? बिटिया, गाँव शहर में अब कौनो फर्क नाहीं है। वो तो हमका पता बा, तबे पूछत ही, कहाँ करबू? शहर में देखा कूलर फ्रिज रहा, हाँ। गाँव में कूलर फ्रिज होइ गया। हाँ। शहर में गैस चूल्हा रहा, गाँव में घर घर गैस चूल्हा होइ गया। शहर में पक्का घर रहा और गाँव में पक्का घर होइ गया। शहर और गाँव से कौन फर्क बा, हमका बतावा? बहुत फर्क है। कौनो फर्क नाहीं है। लड़की शहर में गाड़ी पे से बैठत रही है कई के, अब इहो अपने सुल्तानपुर में से कई के पीछे बैठत ही है। शहर से और गाँव से कौन फर्क है, हमें बतावा? लेकिन हम शहरे में करब। हाँ, चला तो उठत बताई, चला, चला। गाँव देखात बा, लेकिन घर वर तो हमें नाय पता बाटे। बता रही खाली गाँव बता रही अगुआ। तो भौजी, ये है बेवड़ो से पूछ ले। अच्छा, हाँ, चला पूछी। का बे पकौड़िया? तो सारे का कहत रहे कि हमका हराए देबी? रुक, अपन टीम बुलाती, तहूँ अपन टीम बना ले, आज होइन जाए, देखी के कितना पानी में बाटे। बुलाओ सारे ते आज। बुलाओ, हम बनावत ही, चल। मार बे, मार पंचू, ओ, पत्थर के पिछवा, पत्थर के पिछवा। मार सारे। वाह, देखा, ले, होई गए। लागत आज नमो डुबा दिए हमारे। अरे हे छोटकऊ। हाँ भौजी। ओकरे लगे चला ना, वो फोने पाड़े दे बा, मारे को डाकू ओकू आए। पबजी खेलत बा, ठीक बाटे। तारो दिमाग एकदम जौन बाटे गोबरवन भरा रहत, जैसे लागत गोबर भरा बा। समझे में ना आवत बा का दम मार मार। खेलत नाय ना, मारे कहत बा केहू का। मारे के नाय कहत बा, वो फ्री फायर खेलत बा, जा देखा। Free fire? हाँ, फ्री फायर या पबजी खेलत बा, कहत बा मार, मार, मार। ओमन मारा जात का? हाँ। कैसे? मर गया थे ना, हाँ। तब तक ऐसे फिर जिंदा हो गया था। अरे, मर के कैसे जिंदा हो गया? दिखाई, पूछो उसे रास्तों, पूछ लियो, चलो, आओ। पूछ ली। अबे पंचुआ, मैं नहीं छोड़े, वो पेड़ों के पीछे, पेड़ों के पीछे। केका मारा था भैया? तू सब का देखा था? ओमन तो केहू ना देखा था। हम मरी का बाटी। लड़कियों पागल हो गला का, बैठा बताओ, केस कहत बा मरी गए। तू का हम झांका था? या भौजी, तू डिस्टर्ब ए भैया, बतिया, अरे रुक जा। अरे हमार बतिया सुना। डिस्टर्ब जिन करा। अरे हमार बतिया सुना, तोहरे जाति मर गए, तू पहले ही जा। फिर भगवती गाड़ू कहत ना मर गए, जिया तहाँ तब। हे भैया सुना, चाहे तू मर जा चाहे जी जा, हमें बता दे खाली हरी राम के घर कहाँ बाटे? जाबू? हरी राम खिया। हरी राम खिया? ई तो सरवा हमरे मलवा घर जवइया बाटे। उहाँ कौनो काम बा का? हाँ भैया, जाते उनके खिया लड़की देखे। हो मेढ़ो देखाता हो वाला? हाँ। मेढ़ो का कोई एक ठी मैदान आए, वही मैदानों में के बीचों में की सीधे जाऊ, ओकरी बाद वहीं कहीं जानती है, देखो कोनो घर दिखाई। अच्छा ठीक बा भैया, बहुत बहुत धन्यवाद, बहुत मनई मारा तू। अब का मारब, अब तो हम मर गए खुदे, का अब मारब हम। हटा सारे, नाम डुबोए दिन खाली ये सब आके और कुछ ना है। सरवा लेकिन हमरे मलवा की तो ज्यादा है। सवेरे 2 घंटा फोन चला है, लेकिन एक बार बताइस ना कि हाँ देखो आ रहा होता है। बियाह कतई ना होते, कारा चाहे जौन का। चला हटा, गेम सेम बंद करा सारे का। लइके भाग ले का हम? अरे ऐसे कैसे लइके भाग ले बिटिया? शादी बियाह करा, बारात बुलाओ बढ़िया से। हमका बियाह करे के बिल्कुल मन ना है ना। अरे बिटिया कैसे बियाह करे के ना, हमरो सपना है कि इतना बड़ा काव बताई तुसे। देखत के बा मोहल्ला में बारात आ रही, वो दिन हम इतना रोए ही, इतना रोए ही। हमरे बिटिया के बारात कहिया आए, कहिया देखब हम। ले। सब हम तैयारी कइके नहीं गए, तू जानती हम ऐसे चुप मार के बैठी यही। तार बियाह कइ दी, यही तो आना जाना ऐसे बिटिया लाग रहे जिंदगी भरे ताई। चला। इडियट ही है आटा। का कहत हो भौजी? तू का करत? अरे राम रे, तू ओके पीछे छोड़बा कि ना? एकदम लड़की घरे पहुँचे वाला हो, उहे के घर देखा तो हमरे जान हुए आए। भौजी रुका, उ खुदे कहत बा, हम जौन बात से ना बतला। हाँ चला भाई, बाद में सब मीटिंग करा है, मोबाइल हम अरे भौजी रुक जा, मैटर समझे तू ना, गंभीर बा। एक ठे ई हमरे बुढ़वा जौन नदीगाड़ा बा ना, ई हमका फंसाए कत्तो न कत्तो निकर ले, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, एकरे नौकरी मा आग लगे। जा, जा। गजब बेइज्जती। चदर ला बिछाओ जल्दी से, बेर होत बा, आवत ले भाई, कहती इहे वाला बाटे? हाँ, इहे वाला बाटे, हमें अरे मोरी राम, हमका जैसे दिया लावा। हम पकड़ा बिछावा झट से आवत, हाँ, वो हुआँ पहुँच गया, हाँ, मंदिरिया के लगा। राम, तू ना एकदम माई ना, हमका जैसे लागत कुकुरे वाले सोए बिस्तर देती। अरे बहनी, तनी नीक चदरा बिछावत ही, बतावत गया। करे तो अपने घर वालन का बहने तनी फिकिर कैले है, ना उन्हन देखे, ना सुने, ना पसंद के। अब बहने इनके घर वालन का तनी बड़ी फिकिर होइ गई बे। तकिया मन मैचिंग के लेके चलत बे। अरे मैचिंग के लहंगा पहिने है ना, रह दे। अच्छा चल जल्दी जल्दी पानी उनी फटाफट लेके आ। अहे रचा अदरखी करे रे डाई दे चाहिए, चल चाहिए धर के चल, मर जाए पी के। ए असुभ फसुभ ना बोल रे, अबहिन से मर जाए जीजा, ई एनहन आजकल के लड़के ना उल्टे सीधा बात करत हैं। ए भौजी, इनके किए दुई गाड़ी बे। हाँ, बात तो हम देखत है, हमार आँख ये बटन न हम देखात है, तू एकदम शांत रह, ज्यादा मुँह लालच पर ना देखाए, एकदम छिछोरा है हम। चला, मिठाई उठाई दे तो इकट्ठे ना भर ले है। तब अपन? अपन उनके क्या खातिर लड़की पसंद आए तब देवा जाए, चला। केहू देखाते ही ना है ना, रुका बोला। कहाँ चाहते चला जाता है अपन घर आटे का? या भौजी चल्ला जिन। जहाँ नहीं है वहीं लबर, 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 लबर। अरे केहू बा? एनहू सबका याद ना, ना कि लड़के हमरे देखुआर आवत ना, तने बहरे ओहरे रही, केहू देखाता ही ना आया है। आए चाची, माई, भौजी, केहू बाटे घरा में? का बहिनी, कहाँ से आवत है? चाची नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। अरे हम, हाँ, भूलनपुर से आवत है। अच्छा, अच्छा बहिनी, हमारे बिटिया के देखे आए है का? हाँ, हम सब लड़की देखे आए हैं। अच्छा, अच्छा, ई घर हमारे देवरऊ के बहिनी, हमार घर हो हरिये बाटे, चला हमारे घर। अच्छा। हाँ, आवा, हमार घर ई आटे, आवा, हरिये व्यवस्था के ही बैठे के। अरे भौजी। एमन तो खाली पावे पावा खड़ा बाटे, घर दुआर तो देखात ना, कहाँ रहत ने? बहुत गरीब बा। नाही देखा था कितना बड़ा घर फनाया। लड़की करिए होए तब। हाँ, तू पहले जान गया ना, घमम झुराई गए होए, करिया हो गया, भूज उठी होए। आवत है चाची, चिल्ला ना, चला है बोलावत यहाँ। और लिबिन लिबिन ना हुआ ढेर। आवा बहिनी, आवा, आवा, ये हमार घर। हम तो जानी समधिनी है आटा, ई तो चाची चाची करती है। ये कौन घर है वो? ये जवान हमार समधिनी है बा। हाँ, बोतल ओतल तो धरा बाटे, हम्मे ई घर नाय देखात। अरे देखो बहिनी, संभर के आवा। गाँव देहात में बड़ा ई घर हो रहा है, भैंसी के तबला वाला। अरे बहिनी, ऐसे ना बोला, का बताई, देखत यह इतना बड़ा फना। ए भौजी, गोड़वा हटाओ, देखा। का फेटार उटारा का भौजी? नहीं, नहीं, नहीं। आए भैया, का तुमका अलग से बैठावे के पड़े का? बैठ जा, बैठ जा। बैठा बहिनी, जाती पानी उनी लेके आई। ठीक बा, ठीक बा चाची, हाँ, जा। बैठा तलु बोलत बतिया जा बहिनी। मिठाई चोरवाए लगे। हाँ भौजी, चोरवाए ही मिठाई। दिखाया ना, हमें सही ना लागत बा, देखा था। ये कवन घर है? को ना देवाल है, ना कुछ है, खाली ऐसे ऐसे पावा, इसके खाली कुल पौने खड़ा हमार ते फाटत बा भौजी। का? कुछ नहीं, बहुत डर लागत बा। अरे, कौनो भूत ऊत झरावे ना आया है, डर लागत है, तोहे खाई ले। उचुआ ना देखत हूँ। जाए दे, हो सकत का आदमी पाही होई। पाही नहीं, उतना देखत हूँ, का गाँचे हैं, का भाव? हे, अच्छा, हम अबहिन के समझन। ऐसे बहुत जगह होत हैं, ऐसे गाँव देश वाले न जान पाए, लड़की देखे आए हैं। हो सकत ई पाही होई, ही देखावत होए। दिमाग लगावा। और देखा, लागत लड़की के महतारी रही हो ना, सुंदर बाटे, हो सकत लड़कियो सुंदर होए। चला। अगर सुंदर रहे, गोर रहे लड़की, चाहे लंगड़ रहे, चाहे लूल रहे, चाहे एक आँखी आन्हर रहे, चाहे जौन रहे, तार बियाह पक्का। नहीं। हमें खाली गोर लड़की चाहिए। नहीं, हमें बियाह ना करबे। तब कैसे बियाह करबे? एकदम सोझ होए के चाही और एकदम गोर होए के चाही, मस्त होए के चाही। आए? हाँ। चलाओ तो लड़की आए, देखे जाए। 2 मिनट के बात और बस देख ले होए। और ज्यादा बोले ना, ठीक बा? हम बोलब, हम बड़ी यही ना, अम्मा तबे हमें भेजे हैं, जोने हम एकदम अच्छे से देख ली और सब समझ ली। अब अम्मा होती तो हमें लगत बा अम्मा देखिन के भड़क जात नहीं, जवन घर दुआर बाटे। ठीक भौजी, लेकिन न जानथू, बात कइल हू अब बहिनी, हम बुलेट गाड़ी लेब। ले आई है। दहेज वहेज वैसे मांग ना करे के चाहिए, जानता है, दहेज वहेज लेब गलत बात है, लेकिन उ तो गाँव देश का कहे। अरे, ओकरे दू दू गाड़ी में बुलेट ना दे पाएंगे। चला ठीक बा, पहले लड़की आवता, अगर लड़की अच्छी रहे तब दहेज वहेज ना मांगा जाए, खाली लड़की पसंद आवे के चाहिए बस। ठीक। वैसे भी दहेज लेब अच्छी बात ना होते, देखा था कि दहेज के चक्कर में कितना लड़कियन के बियाह ना हो पात बेचारन के। वो इतने भौजी उ फांसी लगा ली। ओके बापो लड़की के ना? हाँ। हाँ, हम सुने कंचनवा तो वो बुलेट गाड़ी मांगत रहा, बरातिये लौट गया हमरी जान। वहीं बरात लौट गया रहा ना? हाँ। आ वो उधर फांसी लगाए रहन एक जने। पता नहीं ना जाने। दुई बरात आए रहन गाँव में। ई दहेज के चक्कर में ना बहुत शादी बियाह नहीं कर उठा भौजी आवत है। ए बिट्टी। का है? अरे रानी, हँसू हँसू जिन, मूड़ी नीचे किहे रहा, शरमाए चाही। काहे हँसब न, दाँत वाँत टूटा है का, देखा? अरे यस ना करा, दाँत वाँत ना देखावा, और हँसू हँसू जिन, ऐसे मूड़ी नीचे किहे रहू। तू ना एकदम दिमाग के चढ़े, कहे हमका बियाह ना करके जबरदस्ती हम करे लवाए देती हैं। चला। अरे मूड़ी नीचे किहे रहू, कहीं हाँ लड़की संस्कारी बावे, तू जनतू ना है। हाँ ठीक है, चला, हम दिखाई संस्कारी है। और ज्यादा कुछ गचर गचर बोलू वोलू जिन, हाँकू जिन उन्हन के सामने। हम बोलबे ना करब, तू ही बोलू। ठीक है, कहाँ रखी? अरे जमीनिया पर रखा बिट्टी। ऐसे? हाँ, रखा। अरे, ये चुराई ली। ले बहिनी, पानी पी ले। ई का हो भौजी? गुड़ आट है। ई चाची का अंदर ना? हाँ बहिनी। बैठ जा। आप बैठे का खड़ी हैं? हे मम्मी। लेकिन थोड़ा हम कंफ्यूज ही। का? हे मम्मी, कुर्सी ले तू नहीं बैठा जाए। अरे कुर्सी ना, तू खड़ी रह बिटिया। कुर्सी दे दे, बैठ जाए ना। बिट्टी, तू दुल्हनी छोट बहिन होइन हो का? अरे हम दुल्हनिए बाटी। अरे चुप रह माई। अरे ये छोटको बहुत सुंदर बा ना। बैठिया। आवा चाची, बैठा। थोड़ा हम कंफ्यूज है बहिनी। कंफ्यूज काहे का? अरे जब से आओ चाची चाची करती है, हम ना जान पाते तू समधिनिया हू। ये हमार भौजी है इन्हें। ए मम्मी, ये अच्छा आपके भौजी है का? जैसे लागत है गवने आ जाती हैं अपने। इतना तैयार। ई का कहत हऊ? तोरे मम्मी तैयार है ना, बोला। गजब बेइज्जती है। रहा, तू चुप रहा। आए तो लड़का वाले देखा आया है तो लड़की वाली तैयार नहीं। अरे, बाहरे रही हैं। अरे चाची, माँ भौजी है। चुप रहा। जैसे मतलब हम इनके भौजी है ना, बूढ़ा हमरे थोड़ा दिमाग को किरे किया, तो कहूँ आउती जाती ना, अगर कहूँ चली ओली जाती, जैसे उनका टिकट लेके बा कादीपुर के ना, तो ले लेती हूँ फैजाबाद के। तब तो ठीक है बा, हमरे मजा मजा रहे, पागल के गल सास मिलती बे। जब बोला, "हेलो, हाँ बहिनी, चली आओ बिटिया," हमार बिटिया फुर्र से निकल के चली आए। चल बहिनी, ठीक बा, पानी उनी पी ले जा। हाँ चाची, लेकिन ये कहत रहन ना, गुड़ा तनी फोर ओर दे हो तू। अरे, उतनी दूर से आए हैं, नया गुड़ आटे, जवान बाटू, मसक दे।